भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज यहाँ काहे बैठा बा। का कही भइया, फुलगेनवा हमार हम्मे कहिस कि तुमसे बियाह नाई करबे। बहुत दुख होई गए। ओकर मम्मी कहत रही तो हमें कौनो दुख नाई रहा, लेकिन फुलगेनवा कल्हिया जब कह दिहिस कि तुमसे बियाह नाई करबे, अरे समझ लो दिल पे एकदम तीर चल गया है भइया। बहुत हमार दिल एकदम टूट टूट के कई टुकड़ा भा है, ये हम सोची नाई पाए। वही कत्ती हमार मम्मी गई झगड़ो कई दिहिस, और हम्मन के दरिद्र फटीचर कहत बा ओकर माई। लेकिन मम्मी हमार कूटिस वन्हे अच्छे से। और अब बियाह करब तो फुलगेने के हम बियाह कई के लेके आए अपने घरे, चाहे जवन मन जवन हो जाए। का भे रे कलुआ, यहाँ काहे बैठा है आज तक घरक बहारवा? हाँ, का भे रे भाई, का होई के? बड़ा परेशान लागत है। दखिनाहा तोका घर से निकार दिही है का? नाही बड़के बप्पा, निकारिस क्यों नाही है घरा से, लेकिन यह सोचित हई कि फुलगेना के प्यार के चक्कर में हम काव काव नाही करेन, हैं? कोटा चाउर बेच डारेन, राशन बेच डारेन, सरसों दुई बोरिया बेच डारेन, यहाँ तक के कि मम्मी के अपने हम पायल तक बेच डारेन उनके खर्चा उठावे में और रिचार्ज करावे में। अब आज हमें ऐसे धोखा देके जे चली गई है, कहा कि तुमसे बियाह नहीं करबे। वह कुछ सोचित है, टेंशन होई गा है, काव कही अब। छोड़ यार, ई कुल तो होत जात रहत है। एक लड़की ट्रेन की नाइन है, एक गई तो दूसर आई, ओकरे पीछे दौड़बो तो जिंदगी बर्बाद हो जाई बेटा, समझ्यो? ओकरे पीछे दौड़ो ना। हम्मे देखो, जे मिलत है तही से प्रेम मोहब्बत शुरू हो जाइत है। और एक बात हमारी है, मान के चलो, कब्बो लड़की के पीछे दौड़ो ना, नहीं परेशान हो जाबो। बतिया तो बड़के बप्पा तो सही है कहत हो, लेकिन आपन जुगाड़ तो बैठाए लेत हो, और हमार जुगाड़, हमरे जुगाड़ के नाई तो यार वार ऐनी बैनी मार देत हो। लेकिन कहू चाहे जौन कलुआ, फुलगेनवा के माइयो बड़ी टाप के बाय ना ई। तू बड़के बप्पा जहाँ जाबो ना तहाँ अपने फायदा देखबो, दूसरे के फायदा तू नहीं सोच सकते हो। मने बताओ, हम इतना परेशान है और तू फुलगेनवा के माई के पीछे परेशान हो। बड़की अम्मा से बतिया जाए बताई देई, अब तोहार होई जाई कुटाई। अरे नाही भैया, अरे तू बढ़िया लड़का हो मर्दे, ऐसे कुल करबो, हैं? अब काव चाहत हो, तुमसे हंसियो मजाक ना तनी भर हम कह पाई, तो कैसे करी जाई के? गांव में जाई मेहरारून से, ओ केहू से कैली हंसी मजाक तो मोटकी जान पावत ही, तो ऊ कूटत ही बाय। अब तुमसे नाई करबे, सुखे से नाई करबे, तो कैसे हंसी मजाक हम करबे? देखो बड़के बप्पा, मूड बहुत खराब बा, हंसी मजाक यह समय सूझत नाई बा कुछो। बस यह सूझत है कि फुलगेनवा हमार कैसे हम ओका मनाई और कैसे उ माने, बस यह सुझात बा और कुछ नहीं सुझात बा, जानो। राम राम हो बनवारी भैया। आओ आओ सुखे, तोहरे भर कमी रहा। कहाँ रहे बे? आजकल ते देखाए नाई परत है, बड़ा काम धाम में बिजी रहत है। अरे का करी भैया, अपन गोहूँ वहूँ कटवावे के रहा, दवावे के रहा, तो मजूर उजूर हेरत रहेन, मिलत हइये नाई है। तो हम कहेन तोहरे ही दोनों जने सत्तियार बैठा हो, चलो हमार कटवाई देते गोहुआ। यहाँ कल्लू परेशानी में बाझा है और तोहार गोहूँ सूझा बाय। कवन परेशानी होई गे भैया? फुलगेनवा एन्हे धोखा दे के चली गए और कह दिहिस कि बियाह तुहसे हम नाई करबे, आज के बाद तू हमसे मिलेउ ना। इनके मम्मी और ओकरे बाद में फुलगेनवा के माई में भई के मारपीट कल्हिया। अरे पहुँचा ना होई तो जान लियो मर्डरे होई गए होत। जानियो यस मार होत रहा, झोटा उखरौवल पटकी पटका की काव बताई हम। लेकिन भैया बनवारी भैया, यस फुलगेना करे लायक नाई रहा। मने कलुआ इतना वन्हे चाहत रहा कि आधी रात पछिलहरा जब गोहरावत रही तब फट से पहुँच जात रहा। आए, पानी बूनी, आन्ही बौखा, अन्हियार, कुछ नाई देखत रहा, पहुँच जात रहा, लेकिन वन्हे यस करे लायक नाई रहा। अरे वह तो जौन करी तौन करबे करी, लेकिन उनके अम्मो का लड़ाई नाई करे के रहा। जानत ही जब इतना दिन के प्रेम मोहब्बत बाय दोनों के, तब बियाह शादी कई देवे के चाही। अरे सुखे काका, नाई जनत्यो, दलिद्दर फटीचर कहत रही ओकर माई, का एको रुपया कमात्यो धमात्यो नाई, बियाह हम करब नाई, और बिटिया के अपने भेज देब तो का तू खियइबो पियइबो? देखो कल्लू, बुरा ना मानो तो हमहू कहित बाटी कि कउनो बिजनेस धंधा कइके दुई पैसा कमाए के कोशिश करो, जान्यो। अब्बे पैसा तोहरे लगे रही तो दुनिया तोहरे मुट्ठी में रही, इहउ जानि लियो। आज तू गांव में घूमत हयो, कउनो काम नाई करत हो, यही से सब तुहें बेरोजगार समझत बाय। अब अब्बे दुई पैसा कमाए लगबो, अब्बे कल्लू से कल्लू बाबू होइ जाबो, जान्यो। और सब इज्जत करी तोहार। उहै फुलगेना क माई जौन आज तुहें दुत्कारत ही, कहत ही कि गरीब हौ, फटीचर हौ, दलिद्दर हौ, उहै अपने बिटिया से शादी करे कत्ती तोहार नाक न रगरी, तो कहो काव कि सुखे काव कहत रहो। बहुत सही बात बतायो तू सुखे, ई बात तो हमरहू मन के लाग, काहे से कि हमहू कबो कबो बेरोजगार अपने आप के समझीला, तबे हम्मे लागत है मोटकी हमार हम्मे पीटत मारत ही और घर के काम धाम करावत ही। अब हमहू सोचित हई, हमहू और कलुआ दूनो मिलिके कउनो बिजनेस करी और बिजनेस करब, रुपया कमाब, तब नाई केउ कुछ कह पाई हमरेन के। देखो बनवारी भइया, छोट मुँह बड़ी बात, जान्यो। हम्मे तो हरदम तू कहलो सुखवा रे हई कइले, हऊ कइले, और हम देखो यह मजूरी धतूरी भले करित बाटी, चारि मनई आइके हम्मे पूछत हैं, जब देखो तब, हे बाबू हमार चलो गेहुआँ कटाई दियो, हमार चलो गेहुआँ दँवाई दियो, सरसोइया कटवाई दियो, और दुई पैसा मिलतो बाय और इज्जतियो बाय। जान्यो, तोहरे दूनो जने सिवाय वही बगिया में बैठे के और कउनो काम करा लो, तो बड़की भौजी जवन ही तुहें देख के गुस्सइहें, नाहीं तो तोहार आरती उतरिहें। दिन भर खेते में वह खटत बाटी, कल्लू क महतारी जात ही खेते में खटत ही, काम करत ही, कल्लू दिन भर यहर वहर घूमत हैं। तोहरे दूनो जने खाली खुराफात के सिवाय कुछ और तोहरे लोग के सूझत नाई है। तब मने बताओ, गुस्सा नाई करिहें तब का करिहें? और उहै दुई पैसा अब कमाए के लइके अउत्यो तोहरे दूनो जने, त घर में तोहार इज्जतियो हुअत, और ओकरे बाद में खाना पानी टाइम से गोड़ हाथ दबावे कुल व्यवस्था तोहार रहत। और बड़की भौजी तोहरे ऊपर कबो गुस्साती नाई, जवन मंगत्यो फट से लाइके दियती, जान्यो। अब कउनो बिजनेस धंधा कइ लियो, रुपया पैसा कमाओ, और रुपया पैसा रही तब 72 जनी अइहैं शादी बियाह करे कत्ती, जान्यो। बहुत सही बात समझायो सुखे भइया इनके दूनो जन के। खाली दिन भर आवारागर्दी करिहैं दूनो जने, खाली यह गल्ली वह गल्ली, यह गल्ली वह गल्ली, खाली दूनो जने छुछुइहैं और कउनो काम नाई करते। भौजी पा लागी। खुश रहो भइया, खुश रहो सुखे भइया। और कहो हाल चाल? भौजी हाल चाल कुल ठीक बा। उहे गोहुआँ कटवावे के रहा त जात रहेन, त हम कहेन चली देखी कल्लू, ओकरे बाद में बनवारी भइया दूनो जने खाली हुए त चली एनहू दूनो जने के लइके चली कि कटवाई दिए। अब भौजी तुहूँ मिल गई तो चलो तुहूँ कटवाई दियो हमार गेहुआँ। हाँ भइया, चलब काहे नाई, दखिनाहा ललका का सबके गोहराई के चलो तोहार गोहूँ कटवाई देबे। काहे नाई कटवाई देब? तू हमार काम कइ देत हो तो हम तोहार काम नाई करबे? रुको, दखिनाहा गोहराइत बाटी और ललका गोहराइत है, और चलो तब आज गोहुआँ तब चल के तोहार कटवाई देई कुलिये। हेलो, के ललका, कहाँ हयू? हाँ बड़की जीजी, बताओ का बात बा? नाई जात रहेन है बड़की तिउराइन के गोहूँ कटवावे, कौनो बात बा बताओ। अरे हम कहत रहेन है सुखे भइया आ रहे, कहत रहे कि हमार गोहुआँ कटवावे के बाय, तो चल चलती सझवा के कटवाई देती। बड़की जीजी चलित तो कटवाई देइत, लेकिन बड़की तिउराइन के 2 बीघा बाय कटवावे के, तो हम कहेन इनके कटवाई दी, तब ओकरे बाद में सुखे भइया कटवाई देबे। तो आज ना काटे, बिहान काटे तो नाई ठीक रही? अच्छा ठीक बा, तब बिहाने कटवाओ। सुखे भइया आज ना गोहुआँ कटवौते तो ठीक रहा, काहे से ललका गई ही बड़की तिउराइन के गोहूँ कटवावे। आज उनके कटवाई दिए, ओकरे बाद में बिहाने बड़े सुबेरे चल के और हमरे कटवाई दे तोहार गोहूँ, ठीक बा? ठीक बा भौजी, तब बिहाने सुबेरवा कटवाई देब, लेकिन सबेरे आइ जाबो तो सब जने रहबो तो काट देबो, जल्दी जल्दी कट जाई। अरे तू सुखे काका टेंशन ना लियो, अब हमहूँ एकदम ठान लिहे बाटी कि रुपया कमाब, बड़ा आदमी बनबे। अब फुलगेना से बियाह करब, उन्हें हम नाक ना रगड़वाएन उनके माई के, अपने माई और दादा के गोड़े पे, तो कहिहैं काव कि कल्लू कहत काव रहे हो। अब हमहूँ बड़ आदमी बनबे, रुपया कमाब, बड़ आदमी बनबे। कहो बड़के बप्पा। हाँ हो सुखे, चलो तोहार गोहूँ कटवाए देब, हमहूँ चलब कटवावे। कलुआ, तोर अम्मा कहाँ गई रे? मम्मी तो गई ही भानपुर बजारे, कुछ सामान आने गई रही। और कहत रही कि अब्बे हम आइब तो घरे रही, यही नाते घरे हम बैठ के रखाई बाटी घर कि कुकुर उकुर न हले। बताओ भतरा काटो के, हो देखो चुप्पे चुप्पे बजारे चली गई, हमें बतईबे नाई करी। तो भैया वीडियो कैसा लगा आप लोग के? और बिहान हमरे जावे सुखे के गोहूँ कटवावे। वीडियो अच्छा लाग हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करियो और हमरे चैनल के जरूर सब्सक्राइब करियो। और कल्लू आज एक ठू आप लोग के गाना सुनइहैं, बहुत बढ़िया चैता गाना। एक ठू मर्द रहा ना बड़के बप्पा, उ अपने मौगी से कहिस कि चलो चल के गेहूं कटवावे, तो ओकर मेहररुआ काव कहत बाय, देखो कि गेहूं काटब ना करौले बानी सैया फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी, ओ गेहूं काटब ना करौले बानी सैया फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी। राशन लेके आइब कार्ड बनवौली बीपीएल, राशन लेके आइब कार्ड बनवौली बीपीएल। गेहूं काटब ना करौले बानी सैया फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी राजा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी। यतना नखरा सुन के बड़के बप्पा तो ओकर आदमिया काव कहत है, अरे रहतू गोरी छछुनर त का करतू, रहतू गोरी छछुनर। अरे पोती पाउडर जब नखरा हजार करतू, पोती पाउडर जब नखरा हजार करतू। अरे रहतू गोरी छछुनर त का करतू, रहतू गोरी छछुनर। तब ओकर मेहररुआ काव कहत बाय, अरे बबुआ बा पेट में, जइबो ना खेत में। बबुआ बा पेट में, जइबो ना खेत में। अरे लड़ा चाहे कुछ कहा कही लरियाल, लड़ा चाहे कुछ करा करी लरियाल। गेहूं काटब ना करौले बानी पिया फेसियाल, गेहूं काटब ना करौले बानी राजा फेसियाल, गेहूं काटब ना करौले बानी। बहुत सही कल्लू बेटा, गाना तो जबरदस्त एक नंबर के तू सुनायो। तो भैया वीडियो और बढ़िया बढ़िया देखे कत्ती चैनल का हमरे सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और प्यारा सा एक कमेंट करो। बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले वीडियो में। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, nice video, very nice video, very funny video। आप लोगों का वीडियो डेली नहीं मिल पा रहा है, ज़्यादा वीडियो बनाया करो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। और वीडियो मेरा 9 बजे आपको पर डे इसी चैनल पे मिलता रहेगा। बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे जलालपुर अंबेडकर नगर से लिखते हैं, very nice video, love you Kallu भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हसन खान जी ने कमेंट किया है लखीमपुर खीरी से, लिखते हैं, very nice video, super video Kallu भाई। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो, जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से लिखते हैं, बहुत ही गजब का वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ऑफिशियल कपिल जी के चैनल से कमेंट आया है, लिखते हैं, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है बेंगलोर से, लिखते हैं, कल्लू एकदम मजा आ गया और फुलगेना की मम्मी को किस बात का घमंड है कि फुलगेना की शादी कल्लू से नहीं कराएंगी। दखिनहा जिज्जी, अब तो मुझे जिद हो गया है कि कल्लू की शादी फुलगेना से ही कराइएगा। बहुत अच्छा वीडियो, बहुत सुंदर वीडियो, जबरदस्त वीडियो। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, लिखते हैं, कल्लू भाई तुम दोनों के चक्कर में दोनों माँओं में जंग करा के ही छोड़ोगे। गुड वीडियो बनवारी जी, कल्लू भाई वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई भांडुप से, लिखती हैं, वाह कल्लू भैया बहुत सुंदर गाना, वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। उषा मिश्रा जी ने कमेंट किया है, आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है, हमारे घर में सब लोग बहुत पसंद करते हैं और कमेंट में नाम हमारा पढ़ दिया कीजिए। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। उषा मिश्रा जी, आपका हृदय की गहराइयों से हमारे चैनल में स्वागत है और आपके परिवार को भी मैं प्रणाम करता हूँ। बहुत ही आप लोगों से सहयोग मिलता है, अच्छा प्यार दुलार मिलता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सोनू तिवारी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आरबी शर्मा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video and good morning।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दया राम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ममता यादव जी ने कमेंट किया है, ममता यादव ऑफिशियल से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मवई गोंडा से अशफाक भाई जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Love you RK Touch Cartoon, very nice video।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।